काका हो, काका। ओए, क्या हुआ? हमरे अम्मा के देखे हो अब्बे? हाँ? हाँ, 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 हाँ। देखा तो रहा तोहरे महतारी क। हाँ, अब्बे बरबराते जात रही है लंग। अरे, बरबराए काहे ना वे काका, बरबराए काहे ना? काल्हि संझा से नाधे हैं, काल्हि संझा से ठाने हैं। हैं? अब यह जुनो बरबराता सरपता न जाए तो का करें? का भवा? करकच किहे है, दिन रात करकच किहे है और कुछ करत नहीं है वे। अरे भैया, हम उनसे पूछबो किहन, हम कहा, "भौजी, का बात ही, काहे जात हू, कहाँ ही बरबराते जात हू?" हमसे बोलबो नहीं किहिन, बस ई रहा भैया, कुछ सरापत जात रही बरबराते। वही खाली सरापत ही, हमका सरापे, मेहरारू के सरापे, लड़िका के सरापे। का भवा है हो? ओ काका, आपन दुख बताई थे तूका, इनके परो रही तबीयत खराब। हाँ। तो हमसे कहेन कि भैया रे, हमका दवाई लाई दियो, तो हम गएन चौराहा, तो हुआं से इनका एक ठो दर्द के दवाई, ओके साथे एसिला के एक पत्ता ले आयन, कहेन हमरे गैस बनावत है। अच्छा। ये दवाई लइके आयन, धई दिहन, ओकरे बाद में सुबेरे उठते ई ठान लिहिन, बतायो दिहन है कि अम्मा दवाई खाई लिहो। ये सुबेरे उठ के ई ठान दिहिन कि तोहरे मेहरारू हमका दवाई नहीं दिहिन। अरे धरी तोहरे मुड़वरिया के रही। हाँ। निकार के उ टिकिवा खाए में तू का पनिया मांग लेती, ओतने में कौनो काम रहा? एक ओढ़र चाही झगड़ा करे। और मलकिन हमरे रही कामे में व्यस्त, कामे में बाझी रही। बताओ काका, ई कौनो झगड़ा के जरिया है? अपने न बूते दवाई निकार के खाई लेती हूँ। अरे भैया, तो ई घर घर के कहानी है। हाँ, ई खाए के मोटाई आए चढ़ी है मनई मनई। नाई खाइन दवाई ये, वका मन पर धरे रहि गई, वके खइयस किहे रहि गई, नाई बोला कोई। जब खाना बनाए के मेहरारू हमरे लड़कन के टिफिन सब पैक कर दिहिन, उनका सबका स्कूल पठे दिहिन, हमसे कहिन चलो खाई लियो, तो हम कहा कि अम्मा खाइन, तो कहिन कि अम्मा अभी नाई खाइन ही, तो हम कहा अम्मा के बुलाऊ। तो गई अपना दुइ चक्कर बुलाइन, तो अम्मा हमरे से मुँह फुलाए बैठी रहि गई, ताकत रही पूरब, देखे लागी पच्छू, पीठ घुमाए लिहिन उनके तरफ। आई वे हमसे बताइन, कहिन अम्मा रिसियान ही, खइहें ना। जब यही मेर के वे कहिन तो हम कहा अच्छा ठीक है, हम अपना गए अम्मा से कहा, अम्मा उठो चलो खाई लो, तो हमहू दुई कौर खाई ली। अम्मा हमसे जवन मेर आँख देखाइन, कहिन भैया तोहार मेहरारू बनाइन ही, उनके बनावा हम ना खाब, जाओ तू ली लो जाए। यही शब्द मा कहिन। ओ काका, अब तुझसे का बताई। दादा रे दादा, यह करम है। उन्हीं का हेरे निकरेन है तो हम कहा कि लाओ काका से पूछी, हो सकत है काका देखिन होए। ई बताऊ, इधरे गई हैं? समय से उनके दवाई पानी कराए दिन करो, समय से उनका ध्यान रखो। जब कौनो चीज के ध्यान रखबे न करिहो, तो वह बरबराते जाबे करिहे, चिल्लाते जाबे करिहे। हम कहा किहेन, चिरौरी कीन किहेन कि चलो अम्मा खाई लियो, लेकिन अम्मा वठइन से हटी नहीं, हटबे नहीं किहिन, उठबे नहीं किहिन। जब वह उठी नहीं, तो हम मारे रिस के गएन कुल खाना उठाए के गाय नादम डार दिहन। तुरंतै मेहरारू हमरे भूखन रहि गई, हम भूखन रहि गएन। और जब हम ई खाना वाना डार दिहन, ओकरे बाद हमका जब ई सब करत देखिन, बखुआ से आपन एक ठो धोती लपेटिन, पन्नी म धरिन और पन्नी म धइ के सुरसुर सुरसुर निकरि आई। घर छोड़ के चली गई, रिसियाई का है? हाँ, बहुत, बहुत तंग होइ गएन काका, बहुत तंग होइ गएन। कब्बो कब्बो मन कहत है कि परान दइ देई, जीव दइ देई हम। तोहार मेहरारू सब किहा है, तोहार मेहरारू तोहरा कहम नाई है भैया। हाँ, तो महतारी तोहार निकरिन गई है। अरे काका, अब हमरे कमी बतइबे करिहो, हमरे कमी बतइहो, तो मनावे खत्तिर निकरेन है। नकुना नाई रहिगा तोहरे, पोछ लइ गयो, पोछ लइ गयो दादा। नीक नीक बोलो काका, हम तो आप वैसे दुखी हन, ऊपर से तू यही मेर के बात करत हो। जाओ, जाओ, बलाए लेके आओ जाए। नीक नीक लड़िका आस। हाँ, हाँ, महतारी है, कतरा दिया रिसियान नहीं है। जा भैया है, महतारी हमार गए है, हेरा भैया है हम। हाँ, हम ना हेरब तो के हेरी? ए भैया, तो जवन मन हो तवन करो, जवन मन हो तवन करो, तब हमसे का करे दुख रोवत हो? जाओ। जाइत है काका, जाइत है। वाह, वाह रे अम्मा, अम्मा, वाह, वाह रे महतारी, तू हियाँ बैठी हो? का करे आयो हो तू, हाँ? का करे आयो हो? देखत हो? तुका कहाँ कहाँ नहीं हेरेन हम, गाँव कैसे कैसे नहीं पूछा। देख लियो इनका। और जैसे पूछा है तो ताना बोली पहले दीसी, खूब मजा लीसी। हमरे पाछे पाछे कस चले आया है? इनसे का कहा थी? ये कौन तोहार दुख हर लिया है? हाँ? करो परपंच नहीं करता है, जो तू आए के कहा तो यही बेर। एक लोटा पानी मांगे अगर कोई देई तो मलकिन दिया है, घर के लड़के दिया है, या तो हम देबे। ओ हमारी राम, हमका अगुआया हो तू दुई परानी। कब छोड़बो ई आदत महतारी, कब छोड़बो? अब हम घर छोड़ चली जाब, चली जाब, हाँ। कहाँ जाबो, कहाँ जाबो? अरे हमरे भाई बाप है अभी। वाह। हम रुकब ना मनी राम हो। अपने बूते अभी तक चौरी चौराहा नाई गई तू, अभी कटरा बाजार नाई गई तू, अभी सरजू नहाए नाई गई तू। हम चली जाब, मनई से पूछत पूछत चली जाब दादा। हाँ, तुसे बालपुर कहि देई तो बालपुर तक ना जाए पइहो, गोंडा तक ना जाए पइहो, तू कहाँ जात हो? ओ भैया, हम रास्ता जान पाई चाहे ना जान पाई, लेकिन हम जाब ना घरे। हाँ। खैहस ना करो, चलो खाओ तो वहू खाए, हमहू खाई। तू अपने मेहरारू वाली बतवाए आयो है, अपने मेहरारू वाली बतवाए आयो तू का? हाँ, हमार मुँह ना खोलवायो, देखा था? यह परपंच करती है। ये अब आया है, मुँह बनावा था। हाँ? तू तो सब जानता हो दादा, हाँ? सब जानित है। अतनी अतनी बात मा तू तुनुक जइहो, अतनी अतनी बात मा। जाओ कहूँ हमें तनी भर कुछ, तनी भर मुँह से हमरा निकर जाए, इनका मेहरारू जौन मेर हमका आँख देखावत ही, अतना कोई दुश्मने के ना देखाई। ओ भैया। मेहरारू हमरी जब सब्जी काटे बैठा थी तो वहाँ काहे नजर डार थू? हे, प्याज अक्के काट्यो, ई का बा? हाँ, हाँ, अब तो हमारा ही बुराई है दादा, हमारा ही बुराई करी हो तू, काहे ना देखी? रुपया नहीं लागत है, लहसुन, प्याज, अदरक जौन आवत है, ओका काहे फालतू बनावे? उनका नहीं पता है कि मोल आवत है, लाओ हिसाब से काटियो बनाई। तू वहाँ जाए के हुआँ उंगली काहे करे लागत हो? अच्छा भैया, अब हम यहाँ उतना नहीं बोल सकी थे, हमार बोली भारू है दादा हो, हमार बोली भारू है। ये निकर परी है तनी तनी बात खातिर, काहे निकर परी हो बताओ? कवन तू का, कौनो चीज के कमी है बताइयो? इनके मेहरारू को मढ़ाई ना कुछ, चाउर बीने ना कही, गोहूँ पछोरे ना कही, तब हम करबे, हमरे जोर जांगर नाई रहिगा। जैसे खाना पानी बनाए को फिट होई के बैठी है, जैसे कह दिया हो, "अरे चौरुए पछोर डारो, अरे गोहुए बीन डारो," अरे मनई आए, वहू को लोहा वोहा आए। हम उनके पक्ष नाई लेते, तू से बढ़ के नाई है, तू पैदा की हुए हमका। लेकिन यह समझो कि कोई का तरह पियरो ना। रिसियाओ ना, चली जाओ। अरे रिसियाई ना चली जाई ओ भैया, कौने मुँह से चली जाई दादा, फिर गतिया करी है। महतारी, होश में रहो, होश में रहो। का कहा था तू? अब अठैन से उठो, अठैन से उठो, हाँ? इनके लगे बैठे कुछ पूर न लगी। चलो। अब तू कहा था तो चली जा, चली जा वो भैया, अभी थोड़ी देर बैठी रह दियो, मन शांत हो जाई तो चली जाई। अच्छा, तोहार मन कई बजे शांत होई? अब मैं आई था भैया, ना जीव जा रहो तू, हमका थोड़ी देर और बैठी रह दियो, अब मैं आई थे, जाओ। तो जय बजे शांत होई तो घरे आयो, अब हमका हेरे ना निकरे के पड़े। ए काका, अम्मा के पठाऊ। अरे आई थे, कही थे, चलो, चलो आई थे। जाई थे फिर हम चली थे द्वारे पर और देखी थे जल्दी आयो। जाओ दादा, खूब अगुआया हो हमका। जल्दी आयो। यह करो। देखेउ? देखेन, हाँ? देखेन। देखेउ दादा, हाँ, देखेन। खूब अगुआया है ये। चली आयो जल्दी। मेहरुआ से यहू डरा था। मेहररुआ डरा था, कांपा था, ये लरजा था। हाँ, अरे जाओ कहो इनका आँख दिखाई दिए थी। अरे ये थर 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 कांपा था पूत हमरे। यार हमका बलावे, ये हमका बलावे आ रहा दादा। हाँ, जाई, चली जाई।